ले लियो भैया बहिनी लोग, औरा ले लियो। ताजा ताजा, जुड़ते पेड़वे के तूरा औरा। ई तो को मनइये नाई देखाते, जैसे मरगी परिया है गउँवा में। ललकियो नाई देखाती, ना बड़की जिज्जी देखाए। ए ललकी, ललकी, ए बड़की जिज्जी, औरा ले लियो। अरे का हो दखिनहा बहिनी, ई औरा कब से तू बेचे लागिउ? अरे का करी बड़की जिज्जी, खर्चा पानी नाई रहा, तो हम कहन चली औरवे बेच लिए, कुछ खर्चा पानी निकल जाए। नहीं, ठीक किहू दखिनहा बहिनी, बैठे कौन फायदा है? कुछ ना कुछ तो सब करत है। आजकल केउ बैठ के नाई खात है, सभे कुछ ना कुछ रोजगार हेरे रहत है आपन। तो बताओ बड़की जिज्जी, केतना दे दी? काव कही दखिनहा, इतना बढ़िया चीज तू बेचे निकर परिउ आज कि जैसे देखेन तैसे मुँह में पानी आई गए। तब काहे जिज्जी इतना देर लगाए हो? बताओ केतना दे दिए? ले लियो, चाहे मुरब्बा बनायो, चाहे अचार बनायो, चाहे जौन बना के खाओ। अरे दखिनहा, काव बताई तुमसे, अब तू सोचबो कि जिज्जी लेक मारे कहत ही, और हम खाई था दवाई है शायद, खट्टा खाए के हमें मिनाही है, नहीं तो अब्बा हम 1 किलो के बजाय 4 किलो लेइत। इतना नीक लागत है हमें औरा। अरे दखिनहा, औरवा कैसे दियत हियो? 100 रुपया किलो ललका। अच्छा बहिनी, अबे कलिया तू 50 रुपया में दियत रही, आज तोहार 100 रुपया होइगा। अरे ललका, उ जौन कलिया बेचत रहन, उ 3-4 दिन के तूरल धरा रहा, बासी रहा। और आज हम जुड़ते पेड़वा में से तूर के ताजे लेके आए हैं। बताओ केतना दे दी? दखिनहा, पैसा ना है ई लागे, उधार दियो तो ले ली। धान वान बेचब तो दे दियब तोहार। का कही ललका, 10 रुपया खत्ती तो हम आए हैं कि हो जाए हमरे खर्चा पानी, तो तू उधार मांगत ही इतना दिन का। हे अम्मा, का खरीदत हियो? कुछ नाई रे कलवा, पैसा ऐसा है ना है, काव खरीदब? हे अम्मा, ले लेना, औरवा हमें बहुत अच्छा लागत है। जौन चिनिया छोड़ के बनावत हियो, वो वाला बनाए दिया, हमें बहुत अच्छा लागत है। ले ना लियतिउ ललका, कलवा कहत है, इतना नीक लागत है का? ललका लिए को तो बताओ भाई, और नहीं हम जाई दूसरे गाँव में बेची। दखिनहा, जब तू उधार देबे नहीं करबो, नाई है पैसा तो कहाँ से ले लिए हम? ले ले अम्मा, हम 50 रुपया धरे हैं, हम दे दिया तो फिर अम्मा दे दियो। करे करे ठवा, ते कहाँ से 50 रुपया धरे है? तोरे एको रुपया नहीं रहा। जौन बड़की अम्मा ओसरवा में धनवा धरे ही बोरवा में भर के, ओही में से ले गए थोड़े धान बेचन अम्मा। काव रे कलुआ, काव कहे? अरे हमार धनवा त ले जा, ले जा बेचत है। तोहे करे ठऊ दहिजरू पुतऊ उठा के पूछ दिया, एक दिन मरी जाबो। तबे हम कही था कि भर के बोरवा रहा, कैसे इतना खाली होई गए। अरे करे ठवा, त बड़की जिज्जी धनवा ले जाके बेचे है। ये कुल ते करत है दिना भर, ये धान वान चोरावत है। चोराए ना रे बड़की अम्मा, बड़के पप्पा कहीं ना ले ले में से। अब्बा चली था घरे, उन्हों का एको करम छोड़ित नाई है। करे ना धरे कहिया, कई के धई दियबो, तो ओकर मालिक होई जइहैं। काट बीन के, ओसाए पसाए कहिया धई दिया ना, तो मालिक भय है। बैठ के धान बेचावत है। और तू करे ठऊ, बिना हमसे पूछे अगर एको मुठा धान लेके गए अब कहियो, तो उठा के पटक दिए, मरी जाबो तू वही लागे। ठीक है बड़की अम्मा, हम कहियो ना लेके जाबे तुमसे बिना पूछे। वह हम कही था बड़की जिज्जी, कैसे कलुआ धान तोहार चोराई लिहिस, घरे नाई कहियो चोरावत है। मांगत रहे वही बड़कनू से पैसा वैसा, पैसा नाई रहा, वही कहीं धनवे ले ले। हाँ बड़की अम्मा, बड़के पप्पा से हम पैसा मांगत रहे, तो कहीं पैसा नाई है, धनवे ले ले सारे। अच्छा दखिनहा, गौरात होबो तो मुड़वा पे से उतार दियो, थोड़े समझाई लियो, तब जाओ दूसरे जगह बेचो। अब ये तनी भर मुड़वा हल्लुक भय बड़की जिज्जी, बहुत गरू लागत रहा। बैठ जाओ दखिनहा, थोड़े समझाई लियो, तब जाओ। अरे ललका, काव समथाब अमथाब, बैठब नाई, अब चली। अरे हो देखो बड़की अम्मा, बड़ैला दू ठो भागत जात है खेतवा कोइया। अरे कहाँ रे, कौनी ओर करे ठवा, कौनी ओर? भाग दे बड़की अम्मा, भाग दे। दहिजरू पुतऊ, कहाँ बड़ैला भागा जात रहा, तू देखो हमरे नाई देख पाए। हाँ बड़की अम्मा, ऐसे जात रहा, जब तोरे सब ताके लगी तो भाग गए। अच्छा बड़की जिज्जी, तोरे सब बतुआ तो हम जाए औरवा बेची आपन, नहीं तो बिकाई उकाई नाई। अरे कलुआ, अपने पिछवा का धरे रे, औरवा हमार चोराई लिए। कौन तोर औरवा चोराए है? हमें झूठा लगावत हियो। ओते होते, थोड़े कोते हो, देख पिछवा का लुकवाए है। करे कलुआ, औरवा चोराए है ते, सही सही बताए। अरे ललका, झूठे हम कही थे, पिछवा अपने घूम कर देखो तू। हाय रे बपई, हाय रे मरी मैया, करे ठवा ते कौन काम कर डारे रे? तब भाई हमरन का कहत रहो, देखो बड़ैला भागत जात हिन। हमरे सब ओहर ताकम बझाई गई, तौली की चोराई लिहिस। करे करे ठवा, तोका चोरावे कौन काम रहा, जब हम खरीदत रहन? कहाँ खरीदत रहो? कहत रहो, हमरा पैसा नाई है। ओहो ललका, तू कहा थी कि कलुआ ऐसा नाई कह सकत है। अब ये आँखी के समनवे देख लियो, औरा चोरा ली तो का धनवा नाई हमार चोरा सकत है? ई धनवा अपने चोरा के लाए है, झूठे कहा था कि बड़के पप्पा कहीं ना ले लियो। का करी बड़की जिज्जी, इतना मारतो डटतो है, मानत नाई है ई। ले लियो दखिनहा बहिनी, औरवा आपन ले लियो, और ले जाओ बेचो वेचो तू कहूँ। चलो करे ठऊ, वही एक ठू घर में तुम्हें बांध दे, वही दिन भर परा रहो तू आज। ले लिया आपन औरवा दखिनहा, लेकिन अम्मा बांधे ना हम्मे। आज तुम्हें छोड़ब नाई करे ठऊ, तू बहुत जीव कचुआई दिया था, दिन भर यार वार का ओरहन सुनाई मिलत है। बिना बांधे छोड़ब नाई आज। अच्छा रहाई दियो ललका, अब बांधे वांधे हो ना, डांट बोल के समझाई दियो। अच्छा रहाई दियो दखिनहा, चोराई ली से तो रहाई दियो, वो लड़का हुए, एकर पैसा हम से ले लियो। और सुनो करे ठऊ, आज के बाद जो केहू कोनो सामान छुए होबो, तो मारी ढारब तुहे हम। ठीक है बड़की अम्मा, नाई छुअब। तू कह देती बड़की जिज्जी, तो छोड़ दी था, ना आज हम कल्लू के छोड़ी तो ना। ठीक है दखिनहा, तू ले जाओ औरवा बेचो, और सझो कैसे लौटियो, तो आई पैसा वाला ले लियो औरवा वाला। ठीक है बड़की जिज्जी, अब खड़ा मुँह का ताकत हो करे ठऊ? ले ले जाते हो घर में धरा उठा को का? और तू ललका जाओ, बनाई दियो, खाई ले ही लागे। हमार बनावे नाई जीव कहत बड़की जिज्जी, बहुत कचुआए है। अरे ललका, लड़का है वो, छोड़ो और जा बना के दियो खाए। वो तो गुस्सा लाग जात है, तब उल्टा पलटा बोल दीत है हम। और ना, वो कितना भी जानकार है, लड़का है। ठीक है जीजी, जाइत है, बनाए दीत है।